कहवा से आवली शीतल मैया, कहवा से काली मैया हो, बहिनी कहवा से आवे भवानी मैया, देखत नीक लागई हो। कहवा से आवे शीतल मैया, कहवा से काली मैया, बहिनी कहवा से आवे भवानी मैया, देखत नीक लागई हो। पूरब से आवली शीतल मैया, दक्षिण से काली मैया हो। सखी पश्चिम से आवै भवानी मैया, देखत नीक लागई हो। सखी पश्चिम से आवै भवानी मैया, देखत नीक लागई हो। कौने माह से आवली शीतली मैया, कौने माह से काली मैया हो, बहिनी कौने माह से आवली भवानी मैया, देखत नीक लागई हो। कौने माह से आवली शीतली मैया, कौने माह से भवानी मैया, बहिनी कौने माह से आवली दुर्गा मैया, देखत नीक लागई हो। चैत माह से आवली शीतल मैया, सावन माह से काली मैया हो, बहिनी कुआर माह से आवली भवानी मैया, देखत नीक लागई हो। बहिनी कुआर माह से आवली भवानी, गजब नीक लागई हो। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा, ई दशा देखा हो बहिनी। बहिनी पचासो बोझ सरसों नाय रही, कहेन ढोए ढोए ला के धई दे, एका पीट पाट के निमुकाई लिया। मौसम के कौनो भरोसा नाई ने। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बापा, यहू ओरिया एक्कौ नाय पीटी बहिनी, जैसे धरी रही वैसे कुल धरी बा। बतावा भला, बिनौखा जब से हम उठी हई, तब से दतुइन कुल्ला किहन, एक लगे बहिनी झाड़ू बहारू किहन, नहायन, मंदिर गयन बहिनी, वतनी दूर पूजा पाठ किहन, पूजा पाठ कइके बहिनी दुई कोस भुई काट के हम लौटी आयन। अबहीं आइया लोग निकरी नाय हई, अबहीं सोतनी हई नानी लोग है का हमार। केहू बहिनी मनई के चैत भदरान बा, एक मिनट के बैठत नाय ना। सोचत तो बहिनी केतनी जल्दी अपन काट के, पीट के, दाई के, अनाज लाई के अपने घर मा धइ लिए। तीन जनी हमरो हई बहिनी, इन्हन के तो कौनो परवाह ही नाई रहत। का बा बहिनी, देखत हियो, इतना बहिनी तेज कई के, बोल के, चिल्लाई के, गरियाई के, कैसे कैसे इतनी सरसों कटाए पाएन। दुआई के, बन्हुआई के, बोझ लाई के दुआरे धराएन। और पटकवाई देन बहिनी लाई के घरे, और कहेन एका पीट डरावा। और देखा बहिनी उनके सबके, फिर घुसुर गई घरहिन मा। बतावा बहिनी, चैत कुंवर भदराई जात है, मनई माधो माध कह के अपन टहल निउकावत है। क्यों बहिनी, सब आपन आपन सरसों कटाए दमाई लियत बा, और जेका बहिनी पीटे पाटे के बा, ते आपन लाई के पीट पाट लियत बा। एक दू दिन में बहिनी सरसों फरसों देखाइन के ना मिले आँखी, तब बहिनी काट के दाई पीट उठे। ओकरे बाद बहिनी देखियो, 10-15 रोज में गेहूं कटाई चालू हो जाए। एक तो बहिनी अब की भगवान भदराई गा है। बहिनी कलिया परसों के बात हुए, बहिनी जोर है आमा तोर कई के बरसा है हमरी वरिया। बहुत नाय बरसा बहिनी, मुला बहिनी खेतवा भरे भरे तो बरसिन गए बा। तो सब बहिनी जेकर खड़ी रही तेकर पीट ही उठी कुल। बताओ बहिनी, इतनी सरसों कटवा के लायक नजुआई दिए है दुआरे, अब नानी लोग एका पीट नाय पावत है। वैसे बहिनी काल पानी बरसा ला कुल भीज गए बा। उन्होंने नाय तेज की कि हाली हाली पीट के सरसैया भीतर आई ले आई। सबके घर के पतोहे सुधर जाइए बहिनी, मुला हमरे घर के पतोहे ना सुधर सकती। जा थई देखी तो भिड़ारा, देखी का करत यह माई लोग है। कौन लड़िया ढकेलत यह है? फाँके मस्त है सब जनी, फाँके मस्त। मिलबे करे बहिनी, का करे के बाटे? कलविन के ना कुछ मोटाई छाई गए बहिनी, कुल मिलक मोटाई खाए खाए। ए देखी बहिनी, कहाँ है तीनों? का बताई रे ललकी दखिनाही, रतिया पे इतना मच्छर काटत है, इतना मच्छर काटत है कि यहू हइये नाय लागत मसवन के मारा। सही कहत या जीजी, मसा उड़ावे कि सोवे? ये जीजी, ऐसे ही बिजुलिया कितना काटे लागे लाइन महीना में। लुप से कटी है, लुप से जोड़ी है, लुप से कटी है, लुप से जोड़ी है। सबेरे हुए एकदम आई गई, तब से दिन भर बिजुलिये ना आई से। आए हुए दोपहर के बाद। ये कहा था जीजी, रात भर सुकून से मच्छरन के मारा सोवे ना मिलत। लेकिन यही जूनी जीजी, एकदम शांति होई के बात है, न मसा, न माछी, न कुछ, न कुछ। आराम से चदरा ओढ़ के जितना मन कहे उतना सोवा। गर्मी नाहीं होत बा, बढ़िया ठंडा मौसम भय बाटे। सही कहत है ललकी दखिनही, ससरिया ढोए के उठाई ला है, अब आराम से चल के सोवा जाए। उठा जाए तो अपन अनियारे अनियारे पीट लीन जाए। हमारी ही दुनिया मारी आफत आए बा। हाँ जीजी, आफत तो ना आए बा, मोला जब पानी वानी बरस जाए तो ससरिया बेकार ही हो जाए कुल। ऐसे पीटबू तब कुल भीज जाए। तू दखिनही, तू दका ससरिया ससरिया रटे हऊ। अरे भाई, ससरिया कच्चिन तो बाटे, अब खेतवा में काट के धरी रही, अब कुछ दिन पाके पुराए तब वही लागे पीट पाट जाए। हाँ, और काहे का दो दिन आराम तो करे के चाही। और नाहीं तो का जीजी, अब तो मने घरे काम से वैसे परेशान रहत है, अब घरहू में आके सुकून नाहीं मिलत, तब कितना बेकार लागत है। लेकिन ये बड़की जीजी, सरसैया फैलाई दी बूढ़ा, झुरा निचकान बा, और कहे रही सब जनी पीट ले जाऊ। अब देख रही है कि अपने सब अभी तक सोते है, और सरसैया देखिए अच्छी तरह बनाए पीटी बा, तब तो अब खूब बवाल करिहे। चुप रहा तू बहनी, टन मार के सोवा, बूढ़ा बोलत हुए तो बोलाई दिया। बहुत कहिए बोलबे तो करिहे, और का कह लेंगे। लेकिन जीजी, सरसैया तो खराब हो जात बा, देखत यो दिल्ली उल्ली में कितना पाथर पड़ा बा। सही दखिनही, तो चुपाई मार के वाली रहो, ज्यादा ज्ञान ना दे। शांति से सोचन 2 मिनट आराम कैली, तो मारे हैं ये डरवा हमका। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बापा, ए ये लोगन का देखा, दिना में सौता परब हमारे। वो तो कह के गए कि सरसैया पीट के और हाली हाली निमुकाई लिया। आखिर बरखा बूनी का दिन हुए, पानी सानी बरस जाए तो कदाना हाथे ना आए, कुल नाश हो जाए। और हुआ देखा बहिनी, इनके सब जनी कौनो गति गम में ना आईने। तान तान ओरे ओरे सब जनी परियासी हैं। का बहिनी, पानी सानी बरसे जोन बा, एक सरसों हाथे आए बहिनी, कुल सर के माटी न होई जाए। इहे मोटकी घर के सबसे बड़ी बड़कवा पतोह हुए, लेकिन बहिनी सबसे गागरी बाय। की रहे, मुंगरिया उठाई तब उठ उठ भगिए तीनों जनी। वो देखा बहिनी, ई अंधियर देखा इनके सब जनी के, सरसों दुआरे पड़ा बा, मौसम इतना खराब बा, अबही काल आधी सरसों भीज गए, के कुल सरसों बहिनी ममसाई गए बा। बताओ, भटक न जाए बहिनी परे परे, इतना नीक घाम निकला रहा, इनके सबके आसरा नाई कर बहिनी, गए अपना कुल फायदा आई दिहन। ये झुराई जाए संझा ले पीट नहीं है, घानी घानी खाली सरसैया के पेरावे के चाहिए सबका। आज फुलौरी बनावे के बा, आज कचौरी छाने के बा, आज बरिया छाने के बा, आज पकौड़ी छाने के बा, छाने के चाहिए सबका। ना पूछे के रहे तो हमरे चोरी चोरी छान छान खाई जाए कुल। हुआ देखा नानी लोगन के, ओला ओला औहाई माटी बा सबके। बताओ, इनके सब दिन के रात में सोए के नींद नाई पूरी हुआ था। राती में मच्छर लागत है इनके सबका। अरे ये मोटकी, मोटकी, ये मोटकी पतोहिया, दखिनही, गुट्टाई, ललकी, ये ललकी, ये चमेलिया के माई। अब बताओ बहिनी, कब से हम चिल्लात हई, एक्को जनी जब कहा सांस ढेकार लिए तो हुए, तो बहिनी घपा घप दिया लागी, यही लागी। ले हम मुंगरी, ले हम मुंगरी। अब बहिनी उठ उठ भागे सब जनी। ऐसे ना मानिए बहिनी, हमें लागत इनके सबका दिए के पड़े दू चार मुंगरी। अरे मोरी माई, ए माई, अरे मोरे बापा, ई क्या मारे से घमक का हमका? उठ गयो, उठ गयो। अब एक नानी माई याद आई। ए दादा, दादा, ई तो बूढ़ा हुए मारती है। बड़ा बियाची बियाची सोवती है। मने दुआरे सरसों परी सरती बाटे। तोरा सब जनी सौता परा बा। ए देखा, चटकिलिया का उतनी दूर खेत बाटे। 4, 6, 10 कोस बा ओकर खेत। तवन कुल सरसों काट लाइस, काट के लाइ के फैलाई दी दुआरे। एक एक पेड़ बीन लाइस, एक एक पेड़ बीन के लाई के और बोझ बान्हि बान्हि पटक दी दुआरे, कुल फैलाई डारिस और झुरवाई के, पीट के, हलुआरी के, पछुआरी के, ओसाई के, कुल बोरा में बान्हि बान्हि धई दी घर में लई जाए, लई जाए। हमरे कपारन पर खेत बा और लाई के धरा बा सरसों घरे, तब नाई पीटी जात बा इनके सबसे। अल्ले मोटिका चला तीनों जनी सरसों पीटा, ना तब्बे दिया मूज कइ दिया तोरे तीनों जनी के। अरे हे ललका जीजी, ललका जीजी, अरे ललका जीजी उठा, ना अबे बूढ़ा तोड़ देंगे एक मुंगरा। तै उठ यहाँ से उठ, चल मुंगरा उंगरा उठाओ, उठा के ले चल तो सरसों पीट। तो कहते अब्बे हम उठाई थे। मोरी माई हो, चली हम यहाँ से कलम खसक ले आई, अब्बे बूढ़ा उठोबे करी है इनके सब जनी का। चली बहिनी भागी यहाँ से, ना भाई अक्के मुंगरा पाए है। तो ज्यादा टाइम लगाओ तो एक आध मुंगरा और दे देंगे बूढ़ा। एनका नानी के देखा, एकदम घुसर गया है ई वही रजइया मा। रुक जा, चाहे जेतना तू घुसर जाबू, मुला आज हम बिना सोटा लगाए तुमका मानब ना। ले, ले जुल्फा हो। अरे मोरी मैया हो, इतना बढ़िया नींद लाग रही, सोवत रहन हम कि हमका मारिस है पापा से। हम हुई हम, अब लेवैया हो कि उठ के भगबू? अरे मैया रे मैया, ई तो बूढ़ा हुए। अरे दादा रे दादा, ये तो अपन मुंगरिया लेके आए हैं। यही लाए हमका धमकाई दी, तब तो घप से लगबे की हमरे मुड़वा पे। अल्लाह मोड़ के भाग ले सुटुक्का हो, जुल्फा हो, अब जाए के सरसों पीटा। आ ये मुंगरी मार मार तोहर हड्डी छटकाई दियब। ए मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा, बूढ़ा हमरे सबसे कही कि जा सरसैया पीटा, हमें सब आइ के चद्दर ओढ़ी ओढ़ी सोवत है। भला गुस्साए काहे ना? अरे बहिनी, हम तो उठ गए, जाके पीटब कलेम सरसों। अब बड़की जिज्जी भाई सोवत है, बे उन्हों दो चार मुंगरा पइहैं। का एक मुंगरा मारे, दो जन उठ के खसक लिही। और इनके मोटका का काने अबही भनक नाय परा। एक मुंगरा में तो मोटकी कुछ जनाई न परे, काहे खुदे मोट के भिटहुरे सब बा। इनका मोटका का इकट्ठा ही दो तीन ठू दइ दिया था, तब ये उठ के भागी है। अरे दादा रे, लागत बा कुल अमवा टूट टूट हमरे ऊपर घप घप गिरत बा का? हाँ? देखत हऊ बहिनी, एतना मोट मुंगरी से मोटकी घप से मारेन, तब्बो ना एकै अखिया खुली। कहत बा आम गिरत बा हमरे ऊपर घप घप। भागा बहिनी, ई मोटकी के दिया हुआ कि पाथर होई गा बाटे। एतना मोट मुंगरा से मारेन, एकरे असरे ना किहिस। अरे तो मोटकी चाट खात बा, चाउमीन खात बा, समोसा मंगाए मंगाए खात बा, पिज्जा खात बा, बर्गर खात बा। चार चार थरिया खाब यही जूनी, वही जूनी, दोपहर के जूनी, तीन तीन चार चार जूनी ऊपर से खाती बा। एक बाल्टी दूध बहिनी सुबेरे, एक बाल्टी संझा की, दोनों जून एक एक बाल्टी दूध ढकवलती बा। तो भला देहिया मजबूत ही न रहे। अरे बहिनी, मुंगरिया से मारत हई, मुला मुंगरिया गड्ड गड्ड हुआ तो बहिनी हमरे हथवा में चोट लाग जाती बा। हाँ बहिनी, हथवा हमार खुदे चोटाई जात बा। ई मारा बहिनी मोटकी का हम जल्दी बहिनी कुछ बोलित ना, ऐसे लागित ना। ये सोचित बहिनी कि हम सास तो होबे करी, भलबे से होई। तो घुमाए के कहियो मोटकी हमरे ऊपर एक वार कई दीस, तब तो बहिनी हम भुई पकड़ लियबे। के हाथ बहिनी मोटकी लगाए दे हमका, तब तो हम पता ना कहाँ चली जाब। एक मारा बहिनी ऐसे हम ज्यादा लागित ना है। मोटकी कुछ चिल्लाए के बोल देत है बहिनी जोर से, तो हम खुदे चुपाई मार ले आई थे। ये बहिनी सोवत है बहिनी मोटका, अब भाई हमार का उखाड़ पाई है। भले दो तीन मुंगरी का घम घम लगा ली तो भइला के भागी यहाँ से। हाँ बहिनी भाग लिया बे करब ना मोटकी कवन सदर। उठ के ले मैं बहिनी, हम ही ना गांजा लागे घप घप घप, तो हम का करब? तू की रहा मोटका, तू ना उठत है, ना रही जा। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बापा, अरे मोरी दैया, अरे राम रे राम, कौन भतार काटी हमरे मुंह मार दी, मार दे, टूटी गए। अरे दादा रे। हाँ? अरे मोरी बहिनी, हम तो पिठिया में करे मारे हैं, कैसे एकरे थुथुनवा में लाग गए। एका तो लागत बा दँतवा ही टूटी गवा। तो बहिनी हमार खैर नाय ना, जल्दी से बहिनी मुंगरी उंगरी फेंकी और भागी यहाँ से। हाँ, तो मोटकी जान जाए कि हम एके दाँत तुरे है, तब तो बहिनी हमरे मुँहे में एको दँतवा न रहाई दिए। हाँ, दँतवा तो बहिनी छेनी हथौड़ी लाई खींच खींच निकाली ले। खराब मेहरारू बा बहिनी मोटकी। जल्दी जल्दी से भाग के लुकाई जाई, मोटकी देख न पावे हमका, का जाने कि हम आए रहे ना, का जाने कि हमार बूढ़ा आए रही। अबहीं बच लियाई, बाद में जौन होए तौन देखा जाए। हमार भतार काटी हमका मारी से मुंगरी से। आ जाए हमरा सामने तब ओकर भद्दरा उतार लियाई। लागत बा, ये दखिनाही होए, एक दिन एका हम मार दिए रहन एक डंडा, वो हमसे बदला लेती बाटे। सोचत होई जिज्जी भाई सोते सोवत हई, ला यही लागे हम अपना बदला ले लियाई। तो पतरकी मारे हुए, जुल्फाई सुटुक्की। आवा, निकला, निकला, काहे लुकाई गऊ भतार काटो, कहाँ घुसर गऊ? तू ना मार के तोका भाग लियो हमका। ललकी दखिनाही कुछ ना की मोटकी, हम देहन तोका दुई मुंगरा हम। आओ कही अम्मा, तू मारी हूँ। का करी मोटका, कब से गोहरावत रहन है, सुनती ना रहू। दे देन दुई मुंगरा सटाक से, का कब दुई मुंगरा लाग तब उठ के भागियो। अरे अम्मा, तू तो गजब कई दियो, बतावा, इतना बढ़िया नींद में हम सोवत रहन है, झूठे तू धमक्का मार दियो। रतिया में ना नींद पूरी हो, रतिया में ना सोतू का मोटका? का बताई अम्मा, रतिया में बहुत मच्छर काटा थे, मच्छर मारी की सोई। पहिले जाए के सरसैया पीट ले मोटका, तो वही लागे सोई घोड़ा बेच के। अने सरसों गाजी बाटे, भीज के खराब होई जाती बा, ई ना ओका पीट पाट के भीतर आई ले आई। चौथा पड़ा बा हमरे। अरे अम्मा, भाई कलिया काटी सरसैया नीक के झुरानी उनाई ना, झुराई जाए तो पीटी। अम्मा हमार खड़े खड़े सरसैया काटे ना, कलिया ये टेढ़ होई गए बाटे। ना का दिना करिहैया जौन टेढ़ी भई बाटे, ऐंठी बाटे, सझाई जाए तो वही लागे पीटी आराम कइली। अरे ये अम्मा। फिर आई गऊ नानी लोग तोहे दुनो जनी, फिर आई गयू, पीटी होई है सरसैया, पीट पाट के खतम होई गए, फिर आई गऊ। अरे अम्मा सरसैया का पीटी छूटती नाई ना, आधी छूटती बा, आधी वही पेड़वे में रह जाती बा। अरे तो तिनची जोर लगाए के, ताकत लगाए के पिटबू तब तो छूटे, कि वैसे फुसुर फुसुर फुसरी फोड़बू तब छूटे। ए अम्मा, इतना जोर जोर हमरे सब पीटा खाई है ना कि, है ना कि जब झुरान हुए तब तो छूटे। हाँ भाई, नीक तो झुरानी ना तो फूटे का। ए अम्मा, अम्मा हो, तो कहा था सरसैया के पीटे ना छूटत बा, तो कम नाई कर तू। जान बड़ा ला टकटा, अब वही चला दमाए। हाँ, अब कहीं मोटका, ट्रैक्टर से दमाई ली, पैसवा धरे हयू, धरे हऊ पैसवा। माने कि तोरे सब जनी के देही में जंग लाग गवा बा, हैं? तोरे सबके हाथे गोड़े में ताकत नाई ना, सब जनी ना पीट पउबू। खाए खाए यही घरे में सोउबू, हैं? चली हम मशीनी से दवाई देई, चुपचाप जाए के सब जनी पीटा होगा। अरे अम्मा, आज गोहूँ। देखत हौ मौसम इतना खराब बाटे, रोज के रोज बरसत है दऊ महाराज। अब पता लगे पीटे के चक्कर में फिर भीज जाए। ओले चाहे होतू ना तो पीट पाट के धई लेतू सब जनी। ओलर ओलर सोबू तो सरसों पीटी होए भला? अरे तो अम्मा का करी, सरसैया काटत काटत थकी गए रहेन है, तो भला उंघाई न लागे? हाँ, और का, 10-20 बीघा राबै कीन है, मार तोरे सब काटी डारे हो, थकी गए हो, थका लाग गबा, करिहाँ ऐंठ गबा। अरे सब जब तोहरे सब किनाए रहे ना, तो 4-4 बीघा, 5-5 बीघा सरसों वैसे ओलार दिया तोहरी चलाए मा हंसिया से, और सांस न लियाई। गोहूँ काटे जाई, तो जौन मेर खर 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 हंसिया चलाई कि एक नाक बैठे 1 बीघा गोहूँ खतम होइ जात रहा काटी के। तोरा सबके एहू जवानी माझा ढील बा। हमरे सब किनाए होबो तो का जानी कवन हाली होए। ए अम्मा, पहिले के जमाना में उतना मशीन नाई चली रही कहूँ, तो मशीन से मनई काम नाई करत रहा है, झक मार के मनई हाथ से अपन पीटत रहा, पाटत रहा, काटत रहा। ए अम्मा, अब कुल चीज के मशीन चली गए, जितना तू मेहनतिया करबू, उतना अगर 2 पैसा दे के दवाई ला, पिटाई ला, कटाई ला, तो ठीक नाई ना? मशीनी आए हो चाहे मशीना, हम मशीनी दवाऊ बवाऊ बना, लागे आधी सरसैया हमार उड़ जाए। हाँ, हाँ, बढ़िया किल बतावे। ए नहीं अम्मा, उड़त ना सरसैया, एक सरसों जो खा उड़े। हमरे नैहरवा जितनी सरसों उरसों बोई रही ना, सब मशीनिया से कटाई गए और मशीनिया से पिटाई गए, दमाई गए। 10-20 कुंटल सरसों निसरी बाय हमरे। कहाँ दिया खाई आई बोलत यहाँ फलाने का नानी, बड़की माई नहीं के, हम जानी थे, तोरा नैहर वाले कितना कासकार है, इतनी लंबी चौड़े तोरे खेती होत है। हाँ, हमका सिखावे, अब यहाँ सरसैया ना उड़त, हम नहीं देखे है, खर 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 खर, आनी मशीन चलत है, ओमे सरसों ना उड़ जात। चुप मार के चला सरसों पीटा, और तेरा नकल हमसे बताए उजिन। हे, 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 घुघुट्टा दियाई, तू कहाँ खसकियो? जात है सरसैया पीटे अम्मा। अच्छा, मने तू इनका सबसे ज्यादा तेज बा सरसैया के। गजब दशा के बा बुढ़िया, करा तो खराब बा, ना करा तो खराब बा। मोटका, चल के मुंगरी लइ ल्या, और ना एक ठी छोट छोट मोट मोट डंडा लइ ल्या तीनों जनी, और बैठ के सरसों पीटा, और जबले कुल सरसों पीट ना उठे, तबले उठे के नाहीं तोरे सबका। एक चक्का छोड़ दियो कि हम मशीन से दवाउब, कहू पियर हम मशीन से न दवाउब, बैठ के हाथ से पीटत जा। मरी माँ इतना मेहनत से सरसों पैदा कर भाई बा हमरे, और चली मशीन से उड़ाई दिया ई कुल। जा, अपन अपन डंडा ले ले जा और जाके बैठ के पीटा बढ़िया। ललकी दखिनाही, बूढ़ा सरसैया पिटाई बिना मानिए ना। हाँ जीजी, सही कहत हो, हमरे तक मुंगरी पहिले लाग गए। तोरे एक्कै ठो, हम तो दो तीन ठो पाई गए। हमहू पाए है जीजी एक ठो। जीजी हो, जब बूढ़ा सरसैया पीटे पर राजी है, तो चला पीट डाला जाए। जब ले पीट न लीन जाए, तब ते उठा न जाए। नानी नहीं के मुँह का कवर है ना, मुरई गाजर भय बा, बस से उखाड़ लेबू। सरसों बाऊ, 1 बीघा के सरसों बा, 1 बीघा के। अब बहिनी, जब काटे में 2 दिन लाग गए, तब एक दिन में पीटी होई भला? ए बड़की जीजी, जब ना पीटी होई जाए, तब नौजत ना पीटी होवा जाए। हाँ, नहीं के वैसे बैठा रह जाए वहीं। फिर हुआं से आवे का ना आइने। अच्छा, तो मने खाना पीना के बनाए? 2 दिन वहीं बैठी रहा तो। अरे दखिनाही, ओकर कुल का चर्चा बाद में होए, पहले चल, सरसों कर दे। पहले सरसैया पीटा जाए, फिर खाना पीना जुगाड़ होए बाद में। का बताई बहिनी, हमार बुढ़िया हमरे सबके ऐसे पाछे परी बा कि कुछ कहे का ना है। जो कहा बहिनी, सुख शांति से तंची हमरे सबका सोवै दिए, बैठै दिए। एक सरसों का बहिनी होई गे बाटे, अब जबले पीट पाट के मैं सब छुट्टी ना कइ दिया, तबले बूढ़ा मान ना सकती। बोले जान ले बहिनी, चैन से एक रोटी खाए ना देंगे और ना कहूँ बैठे देंगे। लड़े ना नाई सासू अलग रहे ना, लड़े ना नाई सासू अलग रहे ना। ए जीजी, बूढ़ा के ऊपर ई गौनैया नाई सूट करत बा, हम जौन गावत है, ऊ सूट करे। सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो। हाँ रे छोटकी, एकदम सही कहे। ई गाना बूढ़ा के ऊपर एकदम परफेक्ट बा। सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो, हो अपनी बहुओं को नौकर ना समझा करो। सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो, अपनी बहुओं को नौकर ना समझा करो। सासू पूरा दिन काम ना कराया करो, मुझे सोते हुए सासू